दुआर मोहार गन्हात आटै, बटोर बटार लेई। अब हाँ, यही हमरे बिटिया के देखै, कहीं इनकर दुआरै गन्हाता, ई कुल हटाए लेई। बिटियवा कहे रहे, धोती पहिन लिहू, रेडी भई कि नाय? ए बिटिया, रेडी होइ गयू हो? का मम्मी? रेडी भऊ बिटिया? हाँ, होइ गए। अच्छा, के कहेस एतना इकुली टिकुली लगाए ले बिटिया? ओ सबे सादा सिंपल वाले हन, परदेस का हन। ननदिये तोहार जवन होए ना, उ परदेस रहत ह, बम्बई दिल्ली लागत आटई। काहे के जब बतियाबै ना, अइसन फैशन में बोलत ह कि हाँ, लागत ह कि परदेस से बा। एतना टीम टाम कइ लेबू त का कहीं? अउ ई जवन ई बंगला कटाए हऊ ना, एका किलिस लगाए के अइसे मोरि दे जुल्फी आपन। नहीं पता लागो ना अइसे कहीं कि ई का कटाए ले उसमें हैं। जानत हो ही फैशन वाला बार है। हाँ, जे बम्बई से है, शहर से है, बिटिवा जनतई होए ना? हाँ, के कहेस ओठललिया बिट्टी हेंगे लगाइल बनरवन की ना? कुल पोती ले है। कहाँ हुआ लगाए है? हाँ, लाग ना नहीं, कुल पोते है, हाँ? फैल गवा होए। फैल गवा होए। जो पोछ, शीशा में देख के जो। शीशवा तो फूट गवा बाटे। शीशवा फूट गवा बा, त इज्जतिये जिन धो उही सबके समनवा। अउ टूटी टूटी गिलास जिन लियाउ जवन बा, उ हमई से पिए बिना बा। जवन दिवाली में नया नया लेहे रहे, बर्तन गिफ्ट में पाए रहे, पड़ोसी दे रहीन। हाँ। और जौन बियहो में से चोराई लियाए रहे। उहे गिलसवा कुल निकाले, कटोरिये पानी पियावत की ना। ठीक बा। हाँ, जौन बड़की मम्मी की झटके रह बियहवा में। हाँ, उ हाँ, याद बा। कचवा वाली कटोरिया। ठीक बा। हाँ, उन्ने पानी लियाउ ना, दलिद्र पर ना देखाई दे, सब पहले भाग जाई। First impression is a last impression. अच्छा। हाँ, जा, तैयार हुआ। हे बिट्टी, सुन, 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 बताई दे नहीं त। का भा? हे बिटिया हो, हाँ। ई जिन बताऊ तू एक्कौ तक पढ़े ना आई हऊ, अनपढ़ गंवार हऊ ना। उतना नाई गंवार रही। भले नाई हऊ बिटिया, अब वो सभी मान ल पढ़े लिखे होय, अउ तू बताई दे कि एमए बीए करे है, लगई पूछे है, हाउ बताई न पावत तब। ज्यादा जिन बताऊ ना। कह दे बाहर पेपर लेवे आए है का? नहीं, कह दहू कि लॉकडाउन में पास होइ गए रहे। अच्छा। पेपर वही नहीं देख पा रहा। ठीक। हाँ, 10 तक बताई देहू। वैसे पढ़े त नाई हऊ एक्कौ तक, लेकिन कह दू 10 तक पढ़े है ना। ठीक। हाँ, और 10 अगर कहीं इंग्लिश में का होए, कह दू 10, याद कर ले जा। ठीक बा। हाँ, हम हे कुल हटाई देई, तब चली, ओ सबे आवत होइहीं, तैयारी करी। हे माई, हाँ? चल लड़की वड़की देखि आई, भैया के बियाह उआ कर, बुढ़ान जाता है। हाँ, बुढ़ान त जात बा भैया तोहार। हाँ। चला देख आवे, आई हऊ। हाँ। अपन नाई आँखी अपन देख लिहू, ताक लिहू, पसंद कइ लिहू। हाँ। अब हम काउ देख पाउब? अरे देख त ना पाउबू। अब हाँ, आज के हऊ, काल के मर ओर जाबू तब। हाँ, चला ठीक बात है, अपन देख लिहा जाए। होबो न करे, बुढ़ा जाता है ना, पूरा जगह जमीन हड़प लेही भौजी। सोचही कि अबे राहे द, अबे राहे द, अबे राहे द, जब उनके नामे हो जाए त कहीं बियाहवा कई द, बुढ़ान जाता है। हाँ, चला ठीक बाटे, बोलाइ लो नहू के। हाँ, पूछ उछ लेता ही है। अब गुण सहूर देख लू, खाना पीना बनवे आवत है कि नाय, बस चढ़ला मारत होइही। हाँ, चला ठीक बाटे, बोलावा उन्हें। हाँ, बोला लेत हई, उनहू चले के जान। हाँ। ए भौजी। हाँ दीदी। आवे, तू त जुगुर जुगुर रहत का भा दीदी? अरे चला लड़की देखे। अच्छा, लड़की देखे? हाँ, तोहरे देवर के बियाह होए, हमरे भैया के। हाँ, होई जाई देवर के बियाह। तब का? भौजाई आई जाए, काम धंधा करे, माजे धोए, हमहू संगे संगे करवाई लेब। तब का नमा भौजी आए, अच्छे से रहे। और तोहे जलन त ना होता? नाही, काहे जलन होए, देवरान आई जाए तऊ बढ़िया बा। हाँ, काम वाम कराउबू ना ओसे? नाही, संगे संगे हमहू लपटियान रहब, ओन्हे बैठा रहब, हम आपन बनाई धोई लेब। हाँ, ई जिन सोचो कि अकेले पूरा जगह जमीन हड़प ले, ओका न देई। आवई ही सुख दुख करई। नाही, काहे देबै? हाँ, सही बात दिहू। और चलबू? हाँ, चलबै देखै मऊ लड़किया। हाँ, चला तब तैयार वैयार होइ जा, चली। हाँ, ठीक बा, तैयार होइ जात है। अम्मा, तोहे साड़ी देता हूँ, पहिन ले सड़िया। हाँ, पहिन ले भाई सड़िया, चला तैयार हो जा। इहे रहे दा। हमार इहे अच्छा बात है, तब जा का? तू सब हिस्सा दीदी, चला तोहे साड़ी दे, नहीं पहिन ले। नाही, हम साड़ी ओड़ी ना पहनबी ना, अच्छी का? अच्छी बा, हाई है। हाँ, तोहे बदले का बदल नहीं तो रहे तो हाँ, अच्छा तो बा। ठीक बा तब। हाँ, तब पर्स वर्स ले ले चली। ठीक बा। चल। आओ माई, जल्दी से आओ। चला दीदी उधर हियाँ। हाँ, आवे दे तू। ले, हे माई, त मड़ई हवै। मड़ई कुरिया है? हाँ। उहई अगुआ जवन रहा, उहई त बताए रहा दहिजरा क नतिया, और त हम देखता के नाई है ये भाई। हाँ, सही कहत हऊ, लड़की पसंद आए करब, नहीं ना करब। हाँ, और का? दीदी, सही कहत हऊ। हाँ, ई नाई बा कि हमार लड़की आई घरे में। अरे मेहमान लोग ही आप सब है, आ गया हूँ। हाँ, आ गए। अरे बहिन, नमस्ते। हाँ, खुश रहा। हाँ, समधिन, हमरे बिटिया। अच्छा, तोहरे है? हाँ। अच्छा। खुश रहा, खुश रहा। हाँ, हाँ। अरे बड़े बहरे से मड़हा देख के जिन डेरात जा। हाँ। मड़हवा मोलियाबू अंदरवा से पक्का बा। अच्छा। हाँ। कुकुर ना दौड़ावई। कुकुर ना दौड़ाए, एक ठे बाटे, लेकिन हम सबे बांधे रही थे ओका। छोड़ू जिन। नाही छोड़ब ना, ओइसे करिए काबर पर्स ले हऊ, कौनो भरोसा नाही, कब बिटिया तोहे काटी ले। अरे दे तू हो पर्सवा। अरे, हमरे सड़िया से पचबू का दीदी? आवत जा, हाँ, बिटिया चला। हमार तैयार बाटई है। हाँ, चला। अच्छा, चला। लाखों में एक बा हमार बिटिया, देखा जाए तब। हाँ। चला, तब ठीक का बा। ना, अच्छी होए की। तब का, तबे न तू करबू अपने भाई लाए। हाँ, तब का न। फोने में कहे रहू कि हमार बड़की भौजी जैसे बा वैसे एनसी लाख गुना नगद हमार बिटिया। तब तो और अच्छा बेटा, तिरछी ताकत है ना, और ताकत होए। नहीं, उ एकदम सोझे ताकत है। हे दीदी, बेइज्जती करत हऊ हमार। हाँ, तब चला। आवा चला। ए बहिन, आवा अगवा, अगवा चला। चला। बिटिया बहिन जानत हू, बोलत बतियात ही। हाँ, और लड़की सही रहे तभी बियाह करू, नहीं ना करू। तू तो उहे बात जोते रह तू, चला। तू बस इहे देख ताकत हो, तोहसे त नगदई है हमार छोटकी भौजी। हाँ, देखब, देखब कतनी नीक के बा। हाँ, चला। बहुताइन है। चला बहिन, आवा, आवा। बैठ, बैठ बहिन। दुलहिन लगी बैठ, बैठ। हाँ, और दुलहिन, आवत रहू त कौनो दिक्कत तकलीफ त नाई भे? नाही, अच्छा रहा। अच्छा, हाँ, त गाड़ी से आऊ है ना, कवन तकलीफ है होए? हाँ, हम लोग तो गाड़ी से आए ना। हाँ। हाँ। अरे यार, औतई मान तहार बोलई भाषा बदली गया। हाँ, मैं दिल्ली में रहती हूँ ना। अच्छा, दिल्ली में कौने जगह? उहीं हमहू रहत रहे। कौने जगह? हाँ, कौने जगह रहत हू दिल्ली में? उहीं त हमहू रहत रहे। कहाँ तुम रहती हो? हम नोएडा में। हम भी वहीं आसपास रहते हैं। अच्छा, कौने सेक्टर में? अरे, ये तो मुझे नहीं पता है। अरे, तुम मेरा परीक्षा लोगी क्या? अरे बिटिया, हम कहे कबहूँ आउब जाब, तुही तोहसे मिल लेबै, यही नाते कहे। और बहिन? और ठीक बा। समधिन बहुत भूत थऊ का, ठंडी मार देब का? नाही, ठंडी नाही मारे बाटै। जड़ाता। बतलात है। अच्छा। हाँ। रुका, बैठी रह तू सब बिटिया, पानी लेहे आई। नहीं, हम लोग पानी नहीं पीते हैं। वैसे भी हम लोग जैसे पानी पीते हैं, तुम पिला नहीं पाओगी। काहे बिटिया, गड़हा के पानी पियत हू का? गड़हा के? अरे मतलब कैसन पानी पियत हू कि ना पिया पाऊ? पेड़ा है? नाही बिटिया, गुड़ बा। वही चीज ना। अच्छा, पेड़ा खाथू, लियाऊ ना क्या? पेड़ा खाथू त लियाई ना होबू। दीदी कहत रही ना, तोसी पेड़ा मंगी। तू कहत रहू त कहत रहू ना, अब इहाँ के बात करे जौन होता। अच्छा, तू सबे बैठे, हम जाई बिटिया के लिया आई ना। हाँ, जाओ। हाँ। महतरिया तनी मोट कवा, बिटियवा कैसन होए? और का ना, वो मोट को होए हाथी एस, जैसे महतरिया वैसे बिटियो होए। हाँ, सही कहत हऊ। पता न कनी कैसन होए, जल्दी अउतई ना आइबा। ए दीदी, उठ बैठ पाए पता नहीं कि ना आए, हमारे को उठा के बैठावे के पड़े त। हाँ, जना लंगड़ लूज होए। तोहरी के नहीं जैसे तिरछी ताकत हो। देखा अम्मा, दीदी बेइज्जती हमार करत आइन है, समझाई नहीं पावत हऊ। हे माई, बहरवा से लागत रहा जैसे खपड़ैला घर, अंदरवा कितना अच्छा लागता। पंखा उंखा लाग बा दीदी। चलाई दे क्या? चला, हमें घर दुआर का देखे के बा, खाली लड़की परसिंद करे। ई नाई बा कि हम यहाँ रहे के बा। वो लड़की परसिंद करे। सही बात। आवा बिटिया, बैठ। इहे हमार बिटिया आटई। शादी है गई का पल्लू लेके आऊ है? अरे नाही, सास अहीन, ओ जेठान अहीन, त लेही न। हमरे डर लागता। का भा बिटिया? कजरवा। देखी बिटिया, ठीक त बा, आजकल फैशन है, आई फाइनर लगाए हईन। आईलाइनर। हाँ बिटिया, उहे आईलाइनर। देखत है माई, देखत है, ऐसे हम दिल्ली में रहे त बार कटवाई थे का? नाही। ई देखा था कैसे बार कटवाए हइन? अरे जाए दे तू, बार कटवाए। हे दीदी, चला दूसर देख लू देवरान। हाँ, देखूंगी तो ही। बिटिया, ऊपर मुड़िया कर, देख ले तो, हाँ। लोहा वोहा लगाए रहू का, नाई उठत रहा? अरे नाही बिटिया, हमार बिटिया बहुत सीधी है ना। अच्छा, गाय जैसे। हाँ, अरे गइयो से भी सीधी हमार बिटिया। हाँ, हमरे की एक गाय बा, पर उ बोलत तोलत नाई, पर मारत बहुत जोर। लात मारत होए? नाही, मुड़ी कई मारत है। ओ, लेकिन बिटिया त हमार लाते से मारे जाए त। ई कवन बार कटाए हइन है? का भा, फैशन है। चुरैन उरैन हइन का, कैसे लखत हइन? और लिपस्टिक लगाए हइन हियाँ तक, जैसे बानर। बिटिया, कहत रहे लिपस्टिक पोछ लू, पोछू नाई। कितना बरबरात हइन, देखा ही नहीं आई। है, मुँह के बच्चा से बोलू, वैसे डाइन है, हमें खाई ले जातू। तेज तेज बोल रची, वैसे कपर कपर कई नटाई फाड़ नेबू। अभी का है? कहत हइन अच्छी हइन, के हइन? हम कहे ननद हइन तोहार। ई टिकुली कैसे लगाए हइन है? तू सबे न जानबू, यहाँ वीआईपी फैशन है। दिल्ली में रह के इतना सहूर ना सीखबू, तब का सीखबू? हाँ, सुनत जला। हमें ई लड़की ना पसंद बा, हम शादी उदी ना करब। जब से देखा तब कपर, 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 कपर करे है, हमारे पर्दो ही उड़ गया वहाँ। पर्दवा? हाँ। एक काने बहिर हौ का? बोले नहीं, तू बोलत हऊ पकड़ पकड़। हाँ, बोलब ने, ज्यादा बोलत हऊ अब। उनसे भाई काहे नहीं बोलत, तू ही नहीं बड़ी नीक हऊ, ससुरे में ना ठेकान लगा रहा, काजो नहिरे में रोटी तोड़त हऊ। ए बिटिया। तोरे माई कमाई खात है क्या, ज्यादा बोलबू? ज्यादा बोलबू। अरे बिटिया, इतना ना बोल जाता है, तो भगा है नहीं। तू भागा, केकर घर बैठी हो, हमरे के अपने? ये संस्कार है, ये संस्कार है, ये सहूर सिखाए है ओ। तार भैया कितना निभानी स्पीड में बुढ़वा। तो से निकल बे बन रहू। हटावे नहीं, ए, हटावा तो है। हम काहे हटी? तू हटा ना, हमरे दुआरे का करे बैठी हे हो? अम्मा हो, हम तो कहत ही अब चला अपने अपने घरे। हाँ, का करे, नहीं पसंद करे तब आई देखत हो। नहीं हो। तने कौनो पेड़ा ले आ, पेड़ा। जब अब हाँ इतना हरहरात है, बोलत है, तो वहाँ जाई तो तोहसे सबसे कितना झगड़ा करी। कितनी काकड़ी है मम्मी। हाँ। के कहेस तोका इतना बोले बिना? और कितने तक पढ़े हैं वो मावा? 10 तक। लॉकडाउन में पास भई रहे। अरे हाँ, सही कहे। कौन स्कूल रहा? आड़ी बाड़ी। आड़ी बाड़ी? हाँ, वो मन प्राइमरी में। प्राइमरी में? हाँ। प्राइमरी में? हाँ, वहीं में पढ़े बाटई। अच्छा, पंखा का था, कौन है बटन? पहिला वाला। उ तो लाइटी का, पागल। अरे पहिला वाला पंखा का है, हमरे घरे तू रही हऊ का? हाँ दुलहिन, पहिले ही वाला है पंखवा का। तो इनका ई सहूर का एक नहीं सिखाओ, बोलब डोलब। बोलब डोलब जइही, तोहरे हियाँ सीख लेइही ने। ए दीदी, पूछे खाना उना बनवे आवत है नगद के? खाना बनवे आवत है? हाँ, बहुत अच्छा। मस्त, हाँ, खाना वाना बनाई ले, तो पूछ ले कौनो सब्जी। अच्छा, निमोना में का का नवात है? देखा, निमोना में डलात है लहसुन, आदी, मरचा, धनिया, प्याज। हाँ। नून पानी। नून पानी। और नून पानी होइ गया, और का डलात है निमोना में? ए दीदी, कोहड़ौरी नहीं डलात? अरे कोहड़ौरी जब रहे तब ना, हमरा इहाँ बटबई ना कियत, कहाँ से डालाई? जौन जौन तू बनबू, वही वही मतलब बनत है। तब का? आई है उ झगड़ा करे बदे कि देखे बदे आई है? उहे तउ ना। चले, नाई पसंद बा लड़की, हम कहत हई पसंद नाई बा लड़की। हाँ। हाँ, अम्मा, चलो, चलिए अपने घरे। सुगर इसमें अच्छे कहत हैं। देख ला, ज्यादा बोलत है, तू कैसे हो भैंसे से? ओठम पंप बार भरे हैं का? फूल गया बा थोड़ा ना। हाँ, चला जन पंप भरे हैं। ए दीदी, तहार बेइज्जती होता है, चल तू अपने घरे। हाँ, ऐसा लड़की बहुत हे, हे, तू शांत रह बिटिया। ए बहिन, तू बतावा, हमार बिटिया नगद बा कि नाई नगद बा? नाई नगद बा। नाई, लड़की त नाई पसंद बा। हमहू के उनका बेटा नाई पसंद, हाड़ी पेट में ऊपर। तब से हमही सबे कहाँ तोहार बेटवा पसंद बाटे? बुढ़ापा होइ गयो बा 35 साल का, और ओकरे बाद आई हइन बियाह करे हमरे बिटिया से, नाजुक पाइन सोचिन कई लेई। ताकत का हऊ? ऐसे के करे होय, ओठन जैसे पंप नहीं हवा भरे हइन। हमरे ओठे पीछे पड़े, हम मारा भी के भकरा जाई है। कुकुरे से। त हमारा वैसे बाटे मारे बिदु। तू सब ही मार कइले। इनका हटावा, जा घरे में जो। हम कहाँ जाई? अब हई से झगड़ा करत हू, बियाह होइ जाए त मार कइ लेबू। तब का रे, बहुत हराट बा। हे देखा बिटिया बिटारे के तना ना बोले चाहे। हाथ चोक द हमरे अखिया में। चोरे ते में फाट गया, 2 महीने के चश्मा लगावे। हाँ, पुजावे चली आई है। हम चोक देबै। ए, चोखे चोखावे आई है। परस ले हैं चाहे एक नवा होबे करे में। चले उठे। होए की? होए की, इतना बड़ा पर्स ले ले हैं, एक चवन्नी न धरे हैं। मम्मी देखता। चट्टी खाऊ का? अरे बिटिया छोड़। देखा? बचपन से चट्टी नहीं तो चट्टी नहीं गा नाई। अब वहाँ से हमार 15,000 का पर्स तोड़ी नहीं क्या है? घंटा 2 रुपये पर्स 15,000 बतावे आई है ना। 2 रुपया का ना, 150 सरोजनी मार्केट से लेहे होई दिल्ली कहीं त। हाँ, तो हम पता बा है हम कहाँ रही त कहाँ जाए त कहाँ आई त पूछत रहू है कि कहाँ रहा तू, कौने रूम में रहा तू? हाँ। दिल्ली में रात मंजन करे ना स्किन दतवा दे जैसे पियर जट्ठ। हाँ बेटी, ये जाए दे, कहाँ तू जाता हुआ नहीं चुम्मा ले। हाँ, ए दुलहिन, कहत ही तू भौजाई, यहू तू बोलत इहो चला ना, जेठान लगबू। ए ननद होई कि अम्मा का इतना पकर पकर करे हईन, एनही रखई बका। हे देख ली, का देखबो तू? परसवा देख ली कैसन ए बिटिया, रहे दे। हे देखा, कई रुपया रखे हैं, बहुत हाई तोहार का जाता है? 1 रुपया नाई रखे हैं, पर्स लइके आई हैं। अरे, तो रुपया होए चाहे ना होए, का दूसरे के पर्स छोड़ता है? हला लिपस्टिक लगाए लू, ना जुहाता है, आधे लगाए हो। हमरे पास ऐसा लिपस्टिक रखा बाटे 10 ठे। बहुत आए ने, बहुत बोलत हैं। चलते घरे में जो भाग, हम देख लेबो, जो भाग घरे में, जुल्फी कटवा के चली आई जाए तो पैसा देता है, ना देबै। हाँ। बहिन, तब का कहता हूँ? नाही, जब ना परसिंद बाटई। हाँ, इतने झगड़ा उ बाटी में इतना झगड़ा करत हईन, घरे जाए के उही महाभारत सब जनी करही। अच्छा, मलकिन नहीं है इनका, तोहर बिटिया ही? हाँ, बिटिया ही हमार। चला बिटिया घरे के मलकिन बनाए हऊ तो सत्यानाश तो होबई करे। ज्यादा बोलत हऊ है, सोचत हऊ ऐसे कह कह के बूढ़ा बाप गाय दे और कराई दे अपने बेटी की शादी। अरे तो का भई बा हमार बिटिया? हाँ, बहुत निक बा बानरे। अरे कहीं ना आवा बिटिया, जानत हऊ तोहार भाई बुढ़ान जात के पूछे बार पकिए बाबा, डाई मार मार जवान होथेन। हाँ, नाही लड़कियां बनाई हैं उनके बिदा, बस ये तो बिटिया हौ एक ठे। ए दीदी, लड़की बहुत मिली ही, देवर बदे। नहीं तो है कइले हो। जब इहे तोहरे सबे घरे में होता कि भौजाइये देवर लइके बैठ जाए, तब जात जा बहिनी, जात जा। बताई क्या ढेर बोलत हऊ है। अरे तोहइन त का हुआ, तोहइन रख लिहू। मजाक मजाक में कहे हैं। त हम कहाँ सीरियस रहे? चोकरत हऊ का बहिनी? चोकरत हऊ का? तू बहुत कम चोकरत हऊ का? इतना तेज चोकरत तहिन काने के पर्दा ही फाड़ नहीं, तबे त हमार बिटिया एक काने से बहिरे ही होइ गई। अब वही के भैया, ले जी डॉक्टर के दिखाई दे। हाँ। दवाई वाई नहीं के जान चली जाई। जा, जा तू सभी, हमार घरउ देखा देवलियो न फाटा, या चर्राई लाग बोहरिया से। ता बिटिया वो बैठ गई ना, इतना जोर जोर हकड़त रही। ए। कंगड़िन की नैया। चला झगड़ा करे बदे आई है, चला जे घरे। हाँ, चला। ए बेटवा, हवा जिन निकाला गाड़ी के, कैसे जात जाई ही? ए नदिया गाड़े है, हट जा रे, मार कनो पर्दा उड़ी जाए, गोसाइयो गाड़ो। का बिटिया, जैसे नाय बोल जात ही है। हाँ, हमार गाड़ी पंचर हो जाए, कैसे जाबे? तो है, तोरे ऊपर बैठ के जाबे? अरे, रान परोसी के कुल लड़कियां न है, ऐसे कह देता हूँ, झगड़ा न होए का? रान परोसी के रहे चाहे जहाँ का रहा है, हमें क्या? बहुत हो तू और रान परोसी। आगी लागई जाई, अच्छा भवा नाई करिन है। चर चर, चर चर, चर चर, चर चर निउधे रहत गइन। हमार बिटिया वहीं जाता ही ना तो ओकर जिंदगी नरक होइ जाता ही एकदम। इनहू माई कहे रहे मुँह बंद रखू, अपन चोटी नहीं बहरे लिया दिन, झट से ओकर पास छोड़े लागिन। बचपन में हमेशा चोटी नहीं करे बा, कभऊ स्कूले ना जाता ही, पढ़े लिखे नाई ने, जब 26 जनवरी, 15 अगस्त आए तब लड्डू मांगे स्कूले चली जाए। और आज ये बौरान बाटई है। अब चलता ही नहीं कसब, जोन जुल्फी कटाए हैं इनने, इनका जुल्फी कटवाई थे। आओ माई, आओ, जल्दी जल्दी आओ, चली घरे, माँ सब कर इज्जत नाई बा। ए दुलहिन, ए दुलहिन, कहाँ गई रहू? अरे गए रहे हैं या लड़की देखई। केकर? अरे रोली नाम के केहू रहा है। अरे मोरी माई रे, उ तो बड़ी छिनार बा। गाँव के एक्को लवंडा नाई छोड़े बा बहिनी। के रोली? के का नाई पटाए हैं इन्हें। कहे होई अबई नाजुक बना। हाँ। 32 साल के बा बुढ़ापा, तोहरे अस 15 जने आए, देख के ओका गए नहीं आई, नहीं आई। बाप रे। बाप रे का? भले बताई दी हो। अरे ओकरे रोगउ बा उजर का हेंगई हेंगई। हाँ। तब का? कुल बहिनी देहिया भर फूल बा। हाँ। हाँ, और कहियो दाई ने ओझाई बौधाई बाबा, और जनमाई चोट्टिनिया बहिनी। बतावा ले। तब भाई हमरे बिटिया के परसिया छोड़त रही। अरे, उ पक्का जाऊ गिनी लिहू बिटिया, गायब भा होए पैसा। पैसा कौड़ी अपन मोबाइल ओबाइल लेहे रहे। हाँ। देख ले बिटिया। मोबाइलिया माई हमार। ले। पक्का चोराई ले होए, अब यहीं बाऊ जा लाई ले। अब कौने मुँहे जाई, झगड़ा कइके आई है। मोबाइलिया बिट्टी देख होए। नाई बा। देखात त बा। नाई बा, है, उ पर्स है। अच्छा, त कहत रहे ना उ चोट्टी ना, भले करत गऊ बियाह नाई करत गऊ, हेई की आटाई पागल ये से। ओकर बहिन ये काई पागली? अरे नाही, यही कैसे बोलत हो, हमार भौजाई है। अच्छा, बिटिया मंजन नाई कर तू का गन्नात बोलत हो त मुहा। करी थे। अच्छा, नगद करू बियाह नाई करू ये घरे। हाँ। इन्हन पूरा गाँव गन्हान बा। हमसे नाई पतियाता हूँ ना, डगरिया में जाऊ केहू और से पूछ लिहू। पूरा गउँवा गन्हान बा। रहरी में, ऊखी में कहाँ नाई लइ लइ भाग बा। हाँ, भले नाई की। हाँ, तब और का ना? करकरही बहुत हइन, बोलत रहन कपर इतना कपर। झगड़ा करत रही दुलहिन ने, इतना झगड़ा करत रही, एक बिटिया के हमरे परसिया छोड़त रही है। हाँ? ए बिटिया, फहराए के देखू, मारू जिन अखिया न फूटई हमार। नाही अम्मा। चला ठीक बा। अब तब जात ही हम सभे। हाँ, नगद बा बियाह हुआ करू जिन इनकरे घरे। नाही, हम करबै नहीं करब। इनकर महतारी के एक ललचही बा अम्मा। हाँ, 10 जगह से पायल ओयल लइके कुल धइले, बियाह ही न करे। बतावा ले। तब का? हम देखत नाही हो, पर्स लइ आई है लाल को मन रहा है अंगूठी। भले केहू नाई दू, हमें भले पहिनाए दे बहिनी। पहिनाए दे बिटिया। अब इतना अच्छा, ऐसे करा हथवा। नरक होई से बची। जाता ही चला। हमें लगा बूढ़ो चट्टी नहीं बा। हाँ, हमको पहिना दे बिटिया, अंगूठिया। ए अम्मा, भले बियाह ना क्यों ना गहनवा हम धन धरे रहे, चोराई ले होत। हाँ, चला अब। खोला। चला। चला अम्मा। चल भाई। चला, हम 10 घंटा नहीं लागत है बूढ़ा के। का करी, चली। अरे, बुढ़ापा है, का होए? अब बिटिया पहुँच गया। हाँ, पहुँच जात गए। अच्छा भवा बियाह ना फिक्स भवा है। देखे ना रहो, डगरे में एक जनी मिले रहन, कहत रहन, "भाग गई रही, भाग गई रही।" नाजुक लागत, पर 32 साल का हवाई। 32 साल के? हाँ, सुने ना रहो का, ऐसन बोलता हूँ है। अरे बाप रे। अरे बाप रे, कितना करकरात रहे, नहीं आई क्षमा सकर, दुन्नू काने पर्दवे उड़ाई देतीन। तब का? हे दीदी, हाँ। तोहर परसी कैसे छीनत रही? तब का चोट्टी नहीं? चोट्टी नहीं हो हमारी जान। हाँ, बतावत नहीं रही, हाँ। दुल्हनिया। तब? पता ना दुल्हन है कि बलहिन है, गाँव के पता न कनी के रहा है, जब बतावत रही हम सब सुने। आ जौन मोट के बाटी नी? हाँ, वही पता न कनी के हवाई है गाँव में उनके। बगले के रही होई। हाँ, हे भौजी, अगर आई होतिन तो चारों बार बीन लेतिन। हमसे उनसे पटबे न करे, भले बियाह नाई करे। उनकर चेहरवा देखत रहो कैसन रहा। हाँ, जैसे बानर कौआ ऐसे। हाँ। हैया तक लिपस्टिक लगाए रहे ना, और देत रहे नाई लगाए से। सोचे तो एक ये भूत उत कह के दे देता अब। तो और का ना? हाँ। पानी कहत रहन कि पेड़ा ना लेके आऊ। तब तोसी कहत रही पेड़वा दाम पानिये देई। हाँ। देखे नाई, निक नाई बटबे किन, तब से पेड़वा नाई देई, देखाई ले। हाँ। जौने 1 किलो के 150-200 रुपये के पेड़ा दे दे और लड़की पसंद ही ना आवे। खाए के सब बौराई, हम सब इहे झंखी। भले बियाह ना किहू, हाँ। नाई त हमें मार बार जौन बचब ना, कुल बीन फेंक देती। हाँ, बीन के तो फेंकिन देतीन। हम तो यहाँ बियाह करे चली जाए तो अपने दिल्ली। हाँ, तार तो मजा रहा दिल्ली में। हाँ, तू यहाँ झोटा नचवाऊ तू। हाँ। हे अम्मा, लड़की के बानर एस रही, झूठा ही नाई केहू बियाहवा। बानर एस रही? और कान देखत ना रहे। एक मारा तोहे सबके लिए आई गई रहे कि देख ले जाबू। तब का ना? ता कनवा न लटक जाए। नाही दीदी, काहे कनवा लटक जाए, हम ऐसे पहिनबे करीत है। हाँ, चार तल्ला के। चला घरे पानी सानी लियावा, पिए पिपा जाई। चलो, उही मड़हिया में तोरे के मड़ही ना आइब, काहे जाना, दुआरे बैठी हऊ है। दुआरे ही घाम रहा, घाम बैठी है। चलो अब घरे में। हाँ, चला। हे अम्मा हो, भले बियाह ना किहू, नाहीं त गोड़ बड़ा अच्छे से दबाई, तोड़ देत गोड़वा आई। हाँ, बड़ी ऐंठोली रही। और का ना? हमें कहत हन कि ओठ तहार बड़ा बड़ा बा है। जेना मावा नहीं ते। कहत हन जेना पंपे से भरे हऊ है। हाँ, हवा। हाँ। चल त माई घरे में खाना वाना खाई, खाना वाना ना पूछिन कि खाना वाना खाई ले। ए, जाए दे तू। दो चार परसिंद भवई नाई किहिन, तोहे खाना ही खाना। ए दीदी, के जान पानी से दाल बने हुए और पानी से सब्जी। अरे जाए दे तू, तोहे क्या करे के बा? के जान गाड़ खात है, तोहरी के नहीं नाई के गंगा जल बह दे। हाँ, देखा अम्मा, हम दीदी सही कहत ही, ते हमहिन के कहत ही न। अब हम इतना निक सब्जी बना दी ना, हाथ चटबू तू। हाँ, चाटे है, खियाए है बहुत। हाँ, चला जा। चला। आवा। हे मम्मी रे। का? सड़िया बदल दे कि और केहू आए देखइ? अबे और केहू आए इंतजार करता हूँ का? बानरे, जो मुँह धो सबुने से, रगड़ रगड़ के धोए, और के कह रहा तो का ई जुल्फी कटाई ले। त का भवा? का भवा? आज एक फोन बाजत आटई, देखी अगुवत नाइया, लइया दौड़ के। के जाना अगुवई होई, नहीं क्यारत होई, कुछ कहत होई। हला। दे। हाँ, हेलो, का भा भैया? के कहे से हमार बिटिया 32 साल क बा? तब उनकरे भतार गाड़ू के भाई के लइके भाग रही का हमार बिटिया? उनका से एक बियाह नाई करे के रहा त हमरे बिटिया पे इल्जाम लगावत हईन। मानब हमार बिटिया बचपन में चट्टिन रही, अबई थोड़ो चट्टिन बाटई। काउ चोराई लेहेस उनकरे माई के झुलनी? कह दे नाई करे के बियाह त जिन करे, दुनिया भर एक नौठंग जिन बतावत जाई। हाँ? अरे अगुआ भाई, यही नाते ओकर जुल्फी कटाई देहे रहे। हम कही ओकर बहनिया दिल्ली क है, त उ आए त पसंद कइले, सोचे शहर वाली लड़की है, यही नाते ओकर हम जुल्फी कटाई देहे। के कहे रहा बानर लागत? के? पाउब त ओकर मुँह नोच लेबई। रह तू कौनो अगुवाई करे के, हम अपने बिटिया के बियाह कइ लेबई, भले कुकुरी बिलारे से कइ लेबई। हाँ, अगर होई त बताया, पैसा वाला रहई त चले। हाँ, ठीक बाटई, जाए दे उनका से, एक नंबर ब्लॉक कइ दे। हमरे बिटिया कहतन 32 साल क हई। 35 साल क हई, कहाँ 32 साल क हई? चुप रह तू, तू त और जनाई देबू का? 3 साल तोहर कम कराए हई, जौने सरकारी नौकरी ओकरी लागे के होई त लगी जाई। ई न कहे कि उमर डाक गवा बा, जानू कि नाई? आड़ी बाड़े पढ़ाए का नौकरी लागे? पढ़ू नाई त बचपन में जब नान के रहू त तोहार उमर हम घटवाई देहे 3 साल। हम कहे जौने हमार बिटिया बाद में पढ़े ओढ़े, नौकरी ओकरी लागे, मिलिट्री में जाए, आईएएस पीसीएस बनाई, त ई न होए कि उमरिया एकर आड़ी बाड़ी में 5 तक स्कूल रही, पढ़ाई दू के मन आईएएस बन जाए। पाँचों तक त नाई पढ़ू, बिनौरी बीने लागू, लड़कियन के लइके घूमत रहू, लेड़ बीनत रहू। बौरा नहीं ने। अब साड़ी निकरबू ने, पहिने रहबू का, जाबू रील बनवाई अब छते पे। नाई, भूख लाग, खाना दे। खाना ना देब। चौलाह से बार कटाए हउ, जा उहे फैशन में लइके रहा, पेट भरा। पर मम्मी, ओकर बैगे खोले रहे, गड्डी गड्डी नोट रही, 500 के लाई ले रहे एक ठे। कब चोराए रे, हमका त देखान नाई। बस ये जब इसे छीनत रहे, ऐसे ऊपरे खड़ी खींच पलक झपकते मार दे, तोहार चट्टी नहीं गया नाई, अगुओ कहते ही रहा कि तोहार बिटिया चट्टी ना है, उन्हें केहू बताए दे, कौनो खोदी न भतारा गाड़ी ने, तोर चचियवई खोदे होय ओका। चंपा। हाँ, हजम नाई होते कि हमरे बिटिया के बियाह हो जाए ना, यही के नाते उन्हें भतार गाड़ो के बताई था बहा, जवन खोद दिहिन गइन ना मोटका। बताऊ बोनहई बाद में निपटब। जो तै साड़ी ओड़ी बदल। हे, आदर्शवा के बियाह भरा बगलिए सुने छक्का, ओकर मेहररुआ छोड़ के भाग गई। छक्का है? हाँ, अरे आदर्शवा छक्का है। ओकर मेहररुआ भाग गई छोड़ के। कहिए से रही, केहू के बात नाई बताई पावत रही, त कह दे से, "माई रे, ओ नामर्द हन," त उनका मेहररुआ भाग गई। जनते नाई क्या? आजकल त इहउ कुल होए लाग बा। आजकल त इहउ कुल होए लाग बा ना। अब टोई बजाए के करई, दमाद आवे के पहिले टोवई बा कि नाई बा। मतलब उहे अब का कहबू, जबनवा ऐसे चलत ना, के छक्का छुक्की निकल जाए। अब उ बेचारा के देख ले, एक त कमात धमात नाई रहा, बेल्ला से घूमत रहा, अब उही में छक्का होए के पूछे, अब बिनौरी बीने न दिग्याड़ू। मऊ ओकरे संगे भाग के आई चाहत रहा, आदर्श मेहरारू संगे। कहाँ जाते? आ? ये पलटवा लइके मारे लगा बाबा, जवन दुई दांत बहरे में ना भीतर होइ जाए। भाग जो घरे में। खाना लेते आओ। तोहई तो माई हम पैदा कई के गलती कई देहे हई। हमई लागत पेटे में रहू, मूस ऊस देख ले रहे का? मूस से कि नाई मोह भव कुतुर कुतुर दिन भर मोह चले। बौरान रहथिन। कायदे से नाई आवे के, नगद साड़ी दे रहे पहिने बिना, झुलैनियन कि नाई साड़ी पहिन लिहिन। जैसे लागत आटे कौनो खंभा खड़ा पति रही। खाना नाई आग दे दे, बात तोहे कौरब। अब जब ले तोहार देखुआरी न होइ जे, बिया का तोहे खेदी न देबै, का करब? गली गली चोटी नहीं कइ लेबू, रहे केहू धनिया उपार लेबू, केहू गाजर उपार लेबू, रोज ओरहन लग सब आए, तोहे मार के खेदब। चल तही गूंगई बहिर मिले कइ देब, लेकिन करब बिया। आहा, मजा आई है। आज बड़ा गैस खुला ताटई, ओ सबे आवत रहन तबउ खुला, अब जाए लागेन तबउ खुला ताटई, फाड़ देबई लागता। देखी टेबलवा सही में फाड़ त नाई गे। एतना जोर से हम त नाई छोड़े गैसिया कि एमे छेद होइ गया। चला जना केहू देखे से नाई, कहि देब गलती से टूट गए होए। चली घरे में।